भइया, दुनिया के झूठ एक तरफ और उधारी पैसा मांग के न देवे वालन के झूठ दूसरी तरफ। लेवत की बेरिया भइया उधारी पैसा सामने वाला ऐसा मुंह बनाए, ऐसा मुंह बनाए ना, तोहू सोचबा, "अरे यार, एकर मदद करे के चाहे, बहुत परेशान बा, बहुत दुखी बा, अगर अब मदद न केहे तो बहुत गलत होए।" और उहो भइया सामने से उधारी लेत की नइया ऐसा ऐसा बात बोले ना कि तू तुरंत पिघल जाबे। अगर भइया 2 दिन के अंदर तोहार पैसा न दिहा, तो हमें तू बेईमान कहे। अगर भइया 1 हफ्ता के अंदर पैसा न दिहा, तो हम अपने बाप का औलाद नाई। अगर तोहार हम 15 दिन के अंदर पैसा न दिहा, तो हम पेशाब से मोछ बनवाई देब। जवन बड़ी बड़ी फेंके भइया ना, तू सोचबा, "नाही यार, पैसा दे दे दे, बहुत भरोसिया बा।" अगर भइया दोस्त यार बा, हम तो कहत है, यहीं भूल जा पैसा आपन। अगर अड़ोस पड़ोस गांव देश के बा, तो थोड़ा बहुत